साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बतावा, का बात बा? ए साहब, हमार डीएम मारेन ही है। हम उनके घरे मुरहन लेके गए ना साहब, तो हमहू के मारे, हमरे मेहरारू के मारेन ही है। साहब, तू हम रिपोर्ट लिखे, उनके यहाँ नाम एफआईआर लिखे, उन्हें पकड़ा चल के। डीएम मारे ना, भाग यहाँ से जल्दी से। मार तुम्हारा, मार तुम्हारा बोकरा ले ले, तोर केस पे ना लिखा, भाग यहाँ से, भाग साहब। तब साहब केसिया ना लिखबे? का कहे? भाग जा ससुर, ना मारब छितरा जाबा, भाग यहाँ से। केस लिखावे आएन। भाग। अरे, अरे भाई। अरे। का रे? का रोवत है? हाँ? का रोवत है? अरे, तोरा प्रधानी में कुल होए। का भा, बताओ बे? डीएम मार दे। अब हम गए दरोगा साहब लगे केस लिखावे। तब वो गार्ड खटा दे, बिगड़ल बहुत। अब केस ना लिखे ना मार। ससुर रोवत का बात है, हम चल नहीं आएगा। हाँ, चलो। उनकर बाप लिखी, चला। चला। चल। हाँ, चला। बस का ससुर, चला लिया, चल दे, उनकर बाप लिखी है कंप्लेंट, चल। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार साहब। अरे प्रधान जी, कैसे चला? सरवा चबरन मारा गादो पड़ा कर। चुप। क्या सुनना है चल। दरोगा साहब, एकर केसिया काहे ना लिखे? अच्छा बतावा प्रधान, कैसे केसिया लिखी? एकर डीएम साहब मारे बाटे, चली अपने नौकरी जिए के बवाल लेई हम, कैसे केस लिखी आप ही बतावें। का साहेब, आप हल्का खोल के आप ना जानत है। अरे वो हमरे गउँवा का है, ओकर नमवा डीएम आए, वो सरवा मारेस। आप समझ गया, जिला अधिकारी मारे न, ऐसन कौनो बात ना, डीएम हमरे गउँवा का है, वही मारेस। आप कंप्लेन लिखे, अब ओका सारे पकड़ के लिया जावा और 20 लाठी मारा ओका, समझा? प्रधान जी, ई बतावें, इनका जब डीएम मारेन है, तो बतावे चाहे उनका नाम डीएम आए। हम तो सोचे डीएम साहब मारेन है, यही नाते हम केस ये लिखे ना है। ये अब तुरंत केस लिखत है और अब उनका तुरंत उठावत है क्या ये 2 घंटा में। अब मार के उनकर बोकलवा नेर लेब। ठीक है साहब। भाई। हम जाई चल। जा एकदम बिंदास प्रधान जी। हाँ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चले।